अब ये पतोहिया, अरे, का सुसकत हई, हैं? जैसे मालूम देता हुआ जौन हो, जाते ही तुआ, हैं? तू मार, तू मार, तू मार। अरे पगलाए ले तो अपने घर ही जाते ही ना, हैं? अरे माई बाप एक्खे छोड़त ही, एक्खे पाइबी, हैं? तोके कौन इतना चिंता भयल बा? तू मार, तू मार, तू मार। तुमर काहे रोवत है? हम हई ना तोके देखे बदे। जानथा के आपन माई बाप छोड़ला ना, तो ओकर रोवाई अइबे करत। तू का अरे जानता? तई अच्छा ही बता, एक सबेरे से तै रोवत है, घरे पहुँच जाए वाली है, थोड़ दूर हमार घर रह गया। अब अबहीं तक रोवत ही बाई, सब गाँव देश का कही कि पतोहिया के का कहलन बुढ़ऊ कि इतना रोवत बा। अरे केहू कुछ न कही, ये सब कही कि अरे अपन माई बाप छोड़ले बा, देखा लड़की बेचारी अरे माई बाप छोड़लू त घरी घंटा रोलू, माई बाप अपने घरे दुआरे हयन, और तू यहाँ रस्ते भर रोवत ही बाऊ, हैं? अरे ई कौनो तरीका हो? अरे तरीका ना, लेकिन माई बाबू के मया लगत बा, माई बाबू हमारा अकेला चला अच्छा, माई बाबू के मया सबके रहाला। हमार भाई भतीज कुल अथा देश परदेश बान, हमरे माई बाबू के बनाई खियाई, तोरे एक जनी के बड़को जनी तो रहली ना, चाले होता तो, अच्छा, ये बताओ, मान ला, ठीक है, बड़को जने तो रहली ना, तो कुल बड़कोए करिहैं, तू नैहरवा में रहबू जिंदगी भर? नैहरवा में ना रहा बाबू, बस न, धनवा के रुपया ले, धनवा के रुपया करा ले तो आयल होई। तो हमार के धनवा के रुपया करी? अरे रही ना मना, अब वह धान भेवल बा, ओके निकाले के हौ, पछोथुआ कुल डाले के बा, बिया उआ, आ घरे में रहबू, कम से कम बनैबू, खियैबू तो। चला, हाँ? जौन करवावा कोई तौन करवाया और का। अरे जौन का मालूम देत हो कि तुहां मजूरी करवाई। अरे घरे का खाना पीना हो, बर्तन हो, धोती कपड़ा बा, इहे धोबू, मजबू, पिसबू, पियबू, और का करबू? चला। आवा, रोवा गावा जिन, हैं? चल के अपन जौन हो घरे काम धंधा करा। अब सुना, बड़की से मिलजुल के रहू, ई ना कि जौन हो पानी के तनवा करी। नहीं, हैं? नहीं बाबू, ना हाँ, इज्जत से रहे। चलो। आवा। दू ठे पड़िया हो, एक ठे भैंस। हाँ? इन्हाने के समय समय से तो कोवर पानी नौले जाऊ। कहो ए बाबू, हाँ? अबहिन हम आए हैं, अब घरवा ना पहुँचे तब तू हमें गोरू भैंस देखा देत हा। अरे पागल है, अब घरवा रस्तवा में बाई देखाई देत है, हैं? मान ला केहू न रही, मौके झोंके पे आए के अपन ना देबी कोवर पानी, हैं? देखले रहबी तबे न नइबी। अरे घरवा चलल होई, मुँह सु जुठारे होई, तो ओकरे बाद तो फिर पानी सानी पियले होई, तो ओकरे बाद तो तू जौन कहता तवन करी तहा ना। तो चला तो मुँह जुठारबू घरवा, तो अब रस्तवा में रहल तो दिखाई दे पतोहिया तो का भयल तो की? यहाँ तो हमार करेजा फाटत बा कि हम अपन देश पर, अपन गाँव पुर छोड़ के आवत है, अपन माई बाप छोड़ के आवत है, और तू गोरू भैंस दिखा देत है तो हमार जीव जर जात बा। अच्छा चल, गोरू चौगा न देखाई। हाँ चल, अच्छा आवा, चल। आवा। आवा। कहाँ गई पतोहिया ना देखा। ये पतोहिया। का बाबू? अरे हे देखी छोटकी आई गई, लिया जो। कैसे इतना देरी हो गल बाबू? अरे देरी होइ गल, जानत हऊ कि एकर माई रोवत बा, एकर भौजी रोवत बा, एकर नात रिश्तेदार, गांव देश मार रोवत का रोवत। गौवा देशवा खाली नहीं बिना उदास का सबके हम लोग ना आइल है ला। एक अरे, नहीं कमाई नहीं सिर्फ बिटिया पैदा सब कइले। सामान देहे बाई, हाँ? ई का बाऊ? अब वही में जवन बा, पाहुर पुड़िया उहे मिलल बा, अब उहे अपन ओहो ए बाऊ, हाँ? एतने में हम कौन गांव पुर बांटब, एमा अरे मिठाई वही अभी से साड़ी है। वही में साड़ी है दू ठे। अब जानत त हऊ कि गरीब घरे के लड़की रहल है। तो रहे हाँ? लेकिन उहो मत देले होती ना, हम एक झपिया मंगा के गाँव भर बांट देले होई। चला वही में जौन आटी थोड़ थोड़ नान नान टुकड़ी बनाए के बांट दे है। पर हाँ? शादी का छिड़क दे तनी तनी सबके। तो का करी, अब जाई बाजारे से खरीद के लिए तब आई? का जाके बाजार से खरीद के लिए आओ, सबका मुंह बाबा खैले है, या तो देबा कौन चीज? बात तो सही कहा नहीं, खाली ले सिखले, दे ना सिखले है। करे ये पतोहिया। का बाबू? अरे कहले होती ना कुछ रहल त हम अपन रस्तवे में खरीद रहे होई त का 2 किलो ले, 2 से 2। अरे बाबू, जेकरे जवन रही तवना देई कि का तो अपन चला खाली जाए तोरे ना गाँव का बाबू। चाली हो कि रोवे वाला? शायद गांव भर इनके बिना उदास रहल, गांव भर रोवत रहल, खावा में लेके मतारी अरे ना हे, बिना आ, आ गइल है पोखरवा पर ले। पैदल गिरा का? नाही, वहरिया शायद उतरे है ना गड़िया से। हाँ, हाँ। तो पोखरवा पर ले मार रोवत बा। और गांव देश देखत बा, कहे को बुढ़ऊ का रोआवत है पतोहिया। पहली बार लगत है कि हाँ? पतो विदा करा के तू लेके अइला, पहली बार उनका माई बिटिया विदा कइले से। ले जो अच्छा जौन खीर पूरी बनौले होबी। अब भाई कहाँ बनौले? अरे पगलो, तोहा काले हम कहे हई। अरे हाँ? पूरी पांठ बनैले है मुँह जुठरवाओ बदे। हाँ, तो के ले जाए के घिउ घिउ पूरी? अरे गलती से निकल खीर पूरी। हाँ, वह खीर है पूरी। हाँ, बुढ़ैया अरे, मतार चामे के जिभिया लामे चल का जात करबी, हवे। हमार जौन अब जान थे पुरनिया के शरीर हो। खाए हैं? ना पुरनिया है। कुछ नहीं, चला बाबू। कहा थे का? नहीं, चला ठीक है, जा तू। अच्छा, हम जात है तो अपन देख ले भैंस गोरू, अब तो नाने के चक्कर में अब ना। भैंस ना लगल तो बिना चिल्लात हो, जाके लगा ले है। अबहीं ना लगल भैंस? नहीं, छटक जात हो बाल्टी लेके बैठे। का बताई, तै तो एकदम निकम्मी है, हैं? हाँ, निकम्मी तो ठिकानो तोरे घरे लग गल। हाँ, ठिकानो लग गल। अरे, के बोला ले लोती कक्का के। अब जाई कक्का के बोलाओ, चला भैंस लगा। हैं? अरे, तोर कक्का ना लगावत रहने का, एक दिन हम ना रहत रहे त। चला, हम सोचे बाबू आवत के लगा दिए, जा। चल, अच्छा, हम जाते देखी, लगे ला कि ना लगे। लगी, हाँ? कोई भी ताकत है, जा। हाँ, चल, अच्छा, जो लिया के घी उसका पियाओ। घी पिया, ये बुढ़ाई में सठिया गया है। को मैंने इतना देर कैसे हो गया, इतना रोज गात रो, तो ही एक अपन नैया छोड़ के आवत हो, हमने ना आइल है। ए दीदी, बुढ़ऊ लेट कर देना ना, लेट से पहुँचे हैं। बुढ़ऊ ऐसे छिनरा है ये हाल, जहाँ देखले होइए समधी, तहाँ वहाँ लहरिया गइल होइए। नीक नीक समधी के देखले होइए, ललकी पियर की ताका लगल होइए। बुढ़ऊ के कुल हरिया हम जानती, चला बा घरे में। ये पतोहिया। का बाबू? अरे वो बड़की कहाँ हवे? वो सुतल है, का बा? अरे अब तोके सुतल है, ये बताओ, ले जो वही के दूध दे दे है। और नहीं जानते, दूधे बदे बहुत अहिरन में झगड़ा होला। हैं? बात तो सही कहा था, लेकिन अब हम सुतल हैं तो हम जागत रहे, हमका तू चिल्लात बा, हमके ले ले। अच्छा, ले जो धाया, और बनल उनल खाना पीना? तो हे बाबू, का हवे? तबई काली काले तू एक मलिकाना थमा लगा। अरे, जब एके बोलाए तोके है, त ई आई गइल है। त ई ये हले पकड़ के चली आवत हउआ। अच्छा, चल ले, ताही ले, हैं? जवन देखा हमार हक तो हम करबे के मत अढ़ा दे कुल। ले जाके आगी पर रख दे है, और तई एक खोई हमहू दूधवा लिया, और तई खाना लिया, बनल हो कि ना? बिना दूधवा खइले तू ऐसन रहे? अरे, दूधवा ना खाब तो हम चली न पाई, हैं? चला, दीदी, तू लेके जा दूधवा, हम जाती। चलो, ठीक है। तई लिया जल्दी से। बतावा हो, हैं? अरे, तै ले ले, चाहे ऊ ले ले, दोनों मिला ते एक्कै हऊ हमार पतो। हमार बूढ़ा रहल होती ना आज न, आज हमें कौनो दुखै न रहल हो। ले जाती चाहे तो ए बाबू, ई बतावा। का हौ? कौने घरे का, एकदम भिखरिया घरे का का? जाए रे, चुप मार, धीरे से बोल। कैसे चुप मारी? काहे चुप मारी? ओकरे माई बाप के ढंग का साड़ी ना अटल है। अरे जाए दे, बहुत दे। पुड़िया फौजी सबके बाटी, खला मुँह ले जला यार। ठीक है, हम लिया देत हई, अपन ले जाए। रात हमरा पैसा ना, पैसा ना तो जा, रख ले, तब लिया के बाटा, बड़का बनबा के पतो आना गल लिया। त ई बताओ, न लिया तो का बटबी त? त रख ले है। हम ले लेब न, जोखन किया से उधार है। उधार में त के भरी? ओकर भतार देला कमा के का 10 रुपया? न दे त का करब, अब अपने घरे का इज्जत मर्यादा हो, और जौन त कहा थी, जेकर जेकर खइले है, तो ओकर देवे के चाही कि नहीं देवे? ओकरे मुँहवा पर ओकर लजवावत रही है। कि ओकर अपने मतरिया से कहि दे लजाई, ओकर मतरिया तो अगल बगल ना बाटे तो का प्रसादी? चल अच्छा, हे पतोहिया, जो तई कुछ खाए पिए के लिए भी। ऐसे ना बाबू ना, वही से मांगा, वही से काम करवावा। हाँ। जब कुछ ना लिया, भिखारी घर से चल के काम करे। हाँ, यो बात सही कहा। को है बाबू? का? ई बतावा, खाना का मांगत है यार? ठीक, हम खाना लिया के देत है तो, हाँ? लेकिन यार का बाबू, न हमरे तेल है, न साबुन है, न क्रीम है, न पाउडर है, और न आईलाइनर है, कुछ है ना, एब्रो पेंसिल जो कुछ ना है। अब का बताई ए पतोहिया, ये देख कि कुल जौन तै बतावली हम ने, हाँ। हम बजरिया में जाइला खरीदी ला, दुकनिया वाला कहलन को ये बुढ़ऊ, ई कुल तोहर का करबा, न तोहार बूढ़े बाई न त क्यों, हम कहला भैया पतोहू के ले जात है, कहलन दा मर्दवा नहीं त, तो ये दादा ई बतावा, दादा बेटवा ना, बेटवा कमा के देत ह, तो पतोह पर्ची बना के देत है, तो हम पतोह के दे, तो का दूसर कोई दे? अरे आजकल का जुग जमाना बहुत खराब हो पतोहू। हाँ, तो कहला हम्मा का पता, पतोह पर्ची बना के देले त तू दुकानी वाले से जाला प्रचार करे कि पतोह के देत है ला? अरे पूछ लेलन तो बता देला। और बतौली। अच्छा चला ठीक का हो। होला हम्मा ना पता हो। तू है देखा, हम लिया के समनिया धइले है पगलो। ठीक है, जल्दी आके मत हैं? हम लिया के कलिया के पर्ची बना के दे लेले। ठीक है, हाँ, हम लिया के मत, ठीक है, हम चलते। छोटकी ने जाना है। ऊ का जानी? हैं, ऊ जानबा ना करी कि का चीज हउए, ठीक हउए? जो अच्छा, जो, हम जाती ला। चला सही तई लिया के दे दे, नहीं तो कहीं की देखा लिया इधर ना। ए बाबू हे, ए बाबू, कहाँ जात है यहाँ वा? का हवे? ए बाबू, ई कहत रहे है ना? हाँ। का बनी आज, कुछ हत ना कोनो साग सब्जी? अरे घरे में कुछ रही ना गल? कुछ हा ना, का बनी तबन तोसे पूछत है, जात हम, जाता बजरिया से कुछ लेहे उतर बनाई दे। तीन हाथ जौन बता तो ले ले आई। हाँ? हाँ? ई ना है तो जात हा तो भाजी कौनो देखा हरियर हरियर ले आए, इतनी गर्मी पड़ता के देख एक चीज बताई, ये शायद हरियर भाजी बहुत महंगा, मतलब हमरे उतना पैसा कौड़ी हो ना है। आलू हो, प्याज हो घरे में, वही के आलू प्याज की भुजिया बनाए ना, और देख एक आध मुट्ठी दाल हो तो ना दे। देखो हो बाबू, हाँ। हरियर सब्जी ना बा, ना खाबा, हम तो नैहरन त अपने हरियर सब्जी खाते। अरे तू जितना खात रहलू हमें कुल मालूम हो, तू जा, हमरे पास पैसा कौड़ी रहे तो लिया के दे, हैं? कबो प्याज की भाजी ना खाई रहे। आ, ई कुल है, देखा, ई आज प्याज है, सब्जी फब्जी हमें जिन बतावल करा, वही बड़की के बतावल करा। बड़की जौन कही तौन होई, हैं? मर्दा के घरे के आए के जौन हो जुबान चलावत हो, जा अच्छा। काहे ताना मारत हाँ, है? बड़की आई है भाजी खाए वाली। बतावा, सही बात है, जब नैहर था, हल्लुक रहल ना, तो ससुराल वाले का दिला कुछ भी कर सकन है। सही बात, जब ना लिया के देथन, चलते आलू प्याज की भुजिया बना के धर दे, दूध बाटे अपन दे दे, रोटी बनाई दे, चलती अपन बनाई देबा, जेके खाए को खाए, जेके ना खाए को, तो हम का करू भाई, जौन देबू तौन बनाई, ना देबू तो ना बनाई, हम जात है का करब। बतावा, यही बुढ़वा कहले रहल है कि हम यही आई, अबहीं ना लेकर, अगर आज ना लेके ना बुढ़ऊ तब बताई। बहुत जो ना झूठे झूठे में सपना देखावन, पतोहू तोके ई देब ऊ देब, एने बताई हम बुढ़ऊ के। बुढ़वा ना बस खाली ना बुढ़ाई में सठियाए ना, बुढ़ाई में के जाने बुढ़वा के ना बताई हम। ये पतोहिया। का बाबू? हले, ये देख, लियावत रहे का ढक्कनवा गिर गल ले, हैं? कैसे देख ढक्कनवा गिर गल? ई ढक्कनवा गिर, हई तो लगल है ना अंदर, ना गिर। हाँ, उ हउवे, छिपिया हो। अच्छा। और ये देख, यही में ना, थोड़ा बांधे, एके लगाए के ना, हाँ। नहाबी तो बार एकदम तोर एकदम सिल्किंग रही। अच्छा, मतलब हीरोइन मतिन हम लगब हाँ, ना? हाँ, हाँ। बुढ़ाई में फुकौनी हले, हीरोइन देखे। ये देख, ई पकड़। हे, ई देख ना, ई जौन हो, शीतल तेल हो। शीतल तेल लगत है कपार पर पे आई तो तोरा कपार धरम ना। अरे, बन बुट्टी के तेल हो। तो ई का हुई? एके धरबी कपारे में बहुत ठंडा रही तेल। अरे फुकौनी दिमाग तोर गरम जौन होला ना, हाँ। एकदम ठंडा रही। अच्छा। और हे देख, ई करियाई में मल के ना, सुतबी ना तो तोर करिया न पिराई। हाँ? और सुन। बुढ़ाई में औरो छिनरात ह। का कुछ कहा दी का पतोहिया? नहीं, खाली बाबू न कि हमार ध्यान दे। हाँ, ए देखा, जौन अलमारी के चाबी हो, हाँ। ई अलमारी के चाबी तू अपने हाथे में रखा। अलमारी के चाबी हमें मिल गल ना बाबू? हाँ, और चला देखा, ठीक हुआ, सुना। मलकिन हम है ना? सुना, हाँ। उमन बूढ़ा का गहना हो, उमन, हाँ, गहना में देहल छऊ। हाँ। तोड़ा हो, पैजनी हो, करधन हो, और गरे का हंसुली हो, छागल हो, हाँ, हाँ। ढरकउआ हो, हैं? अच्छा। हाँ, पहिले पुराने जमाने के कुल गहना गुरिया हो। अरे देखा, अपन कायदे से ले जाए के रखा और चला, है देखा, हमहू के तई देबू कुछ। कुछ? अरे, चला। खाए पिए के। हाँ, तो चला, काहे न देबा, वो बतावा, इतना लिया के हम देत है, इतना हमार ध्यान देत है, हम दे देब का गाँव को लोग देइहैं? अच्छा, ई बतावा, हमार बड़का लड़का हमें कमाई के इतना रुपया देत हौ, तब न हम तोहां लिया के देत बाई। अरे, तो हाँ? तोहई तो पतोहियो संभाले बा, तो अरे, बेटवा तो हमार, छोड़ के गल देखा, बा तोहरा पर। जैसे नालायक पतोह पाए, वैसे नालायक हमार छोटका बेटवा। हाँ, तो दोनों प्राणी नालायक है, लायक हम ना, ना बुढ़ाई हम ना पार करब। ओना तोहर लग्घा से पानी पिएंगे, यो ए सोच ले। पतोहिया, हाँ। हम तोर देख करत हई, धरत हई, तो हमार तक कुल देखे। हम कुल देखब बाबू, तू टेंशन मत करा, हमरे रहते तोके टेंशन कुछ ना हुए। देख, तोर बूढ़ा रहल होते तो तोसे का करे कहाई जाइत। सही बात है। हाँ? बाबू, 2000 का वही कुछ सामान ना। देखा हो। 2000 से ज्यादा का हो। आवत कहे है, तो इनका अबे, पैसा जारी अबे लेके खाया। ठीक है। कहो है बुढ़ऊ। अरे। अरे। ई बतावा। करे तैं यहाँ का करत के? ई ना, अब बना के धर दे तो गाड़ी ला कहाँ से खाबा? अब तू लिया के एके का देहे बाया? अरे, हम पैसा हमारा अरे, आदमी भेजले हमारे ह। बप्पा, ई 500 का तेल लिया के देत बाया। अरे, हे देखा हो, शैम्पू लिया के देत बाय। अरे बप्पा, कहियाई में दवाई लिया के देत हन। ए, चाबी मत हाथ लगाए, ई अलमारी के चाबी है। मलकनवा ना देत हन, पूछिहन तो, हाँ? काहे ना पूछिहन? जवन कहला गरीब का, गरीबे घरे के लड़की तो सास ससुर का इज्जत करत हन, अमीरे घरे का ना, अमीरे घरे का अंगुरी जिंदगी भर हम इनका चला, अब इतना दिन से हमार कैले धैले से आज तू जौन हमें सिखावत हऊ। वो कहा था, हाँ? जा एक दिन ना रोवाला फिर कहा का? चला, अच्छा, चल, तोरे लगे ना जाइए। हाँ, हाँ। तो अपन जुबान से बोल। वो कहा था, ना रोवाला फिर कहा हम का? बतावा जौन हो, गए जौन हजारों मलकनवा तो ना दे देहला, हमें का देहला? हाँ, हमें तो यह भैंसी को नैहरे, नैहरे से आइलू, हमें 5000 का चूना लगवा देलू, 5000 का लड्डू लिया के तहार बटवा हमें तू फर फर जा, तहार लड्डू है तू। बतावा, हमरे पताल हमार सुलगत बा कि हम भाजी बिरुख कहे, त इनका कहत हन हमरे पैसा ना ह। आज तोरे पैसवा कहाँ से आत गया? आय? कौने में पैसवा हमार बड़का लड़कवा भेजत हौ। बड़का लड़कवा भेजे, घंट भेजत ह बड़का लड़कवा। आज हम बतावत रहन, 4 महीना से पैसा ना भेजत हन, कैसे तो आज पैसा भेज देले। अच्छा, त चल, हमसे ज्यादा जिन जुबान चलाओ। ठीक है बाबू, एक दिन, एक दिन पछताबा तू। हाँ, चल, हम पछताब तो देख लेब। चला, ठीक है। चल, जो। ठीक है, चला तो हम बताई ना, एक दिन हमरे लगे, हमरे गोड़े गिरला तो फिर कहा का तू, तो हम बाद में बताई तो हम अच्छे से। ये पतोहिया, का रे? का दिन भर चिल्लात है बुढ़ऊ, जब देखा तब चिल्लायल करत है, तार मुँह एक बार शांत ना रहा ना। का रे, ई कैसन बोलत है पतोहिया? तब का, दिन भर जब देखा तब टटर मेघा के तरह करला, जैसे बारिश वाला मेघा। शांति से रहल करा कम से कम एक आध बेरी। कुछ खाए वाए के देबी? कहाँ से बन गया इतना सवेरे सवेरे खाना? अरे, जब अरे देखा तब यार, दिन भुकाला तारू एक भेली गुड़वे खाए के पानी पी लेई। कहाँ भेली ह? हाँ, बुढ़ाई के शरीर हो, बिना खइले पीले हमसे चल जाई? तो मरू जा तब तो ठीक रही। का करबा जी के, बूढ़ पुरनिया जी के का करिया? अरे, ई त का बोलत है रे? का बोलत? वो अपने से खा पिया। अरे, मोरे जब देखा तब आलन खाना मंगिया, पानी मंगिया। इतना हमरा ना ताकत तो खिया पहिनाओ बदे। का रे, ई बता, हम अपन कुल संपत्ति तोरे हाथे में सौंप तो का दे। आसान कर देला? हैं? देखे? अरे बूढ़ा के रहल, हमार आदमी के कमाई रहल, तोहार कमाई रहल का? दे देला। हम ही कुल बूढ़ा के बनवले रहे हैं। बूढ़ा के तू तो बनवले रहला है। 1 किलो का कुछ तो ना रहल। रहल, 2 किलो का हंसुली रहल है। कुछ हमार रहबा ना करे। कुछ ना रहल। कुछ रहबा ना कर, छुच्छे रहल, खाली 200 रुपया रहल। जा तू हमार ई शराबी। अरे मोरे बप्पा रे, अरे मोरे भाई रे। हाँ, तू राम जतिन लगे तब भगवती में भाग। अरे मोरे बप्पा रे बप्पा, हे भगवान हो, बतावा ला, हमार कुल लेके। बाबू? अरे पतोहिया बैठ रे। कैसन काम भया तोहार? कैसन रोवत? अरे कुल बड़की मार के हमार हथवा गोड़वा तोड़ देहलेस रे। अरे बाप रे, हैं? बस हो गइला, कुल तो मलिकाना ना दे देला। ए पतोहू, गलती हो गइल हमसे, माफ कर दे हमें। ई ना, हम तो कहे कि हम ना जाने कि ऐसन डाइन उ निकरी। हम्मे जौन हम एक लोटा पानी मांगत रहे हैं। हमके तू का ना कहला, तू तो कहला गरीबे घरे के रहल, तोर 5000 रुपया लगल, तोर मिठाई ना आटत रहल, आ हम 5000 रुपया मिठाई बनवा के देहे, हमके का का ना कहला। जाए दे पतोहिया, है देख, गलती होइ गई, अब ऐसन गलती ना करब। जितना गरीब घरे के इज्जत कर देंगे, उतना अमीर घरे का इज्जत न करिहे पतोहू। अब हमसे जौन भूल चूक भइल बा, ओके माफ करा। आ तई जा लियावा एक रोटी खाए के हमहू चली तई। बतावा, मार देनी है कुल। अरे, हे देखा, हमार तो है कुल ना। तई से हरदी पियाज लिया चल बाबू, तो हम हरदी पियाज छोप दे। हाँ, छोप दे पतोहिया। लेकिन उनका कुल मलकाना दे देला ना, बूढ़ा के गहना दे देला ना, सब कुछ दे देला। जाए दो, कई दिन का हो, हैं? आज उन अपन औकात दिखाई देली ना। उन लेके गई नैहरे, गहनवा आज के बाद काल के ना रहे, चला तू जा, जा दिन रहा। अरे भाई, हम जियत है, हमें भाई पेंशन मिलत हो, कुल चीज हो, हमारे नाव का खेत कियारी हो, अब भाई गहनवा लेके गई है ना। हमके तो इंजीनियर के लालच ना, बस हमें तहार लालच है। चला हमारे दुआरे के बैठल रहा, हमारे दुआरे के टाटी रहे, हमारे लड़का लड़की देखबा। बतावा, कितना अच्छा विचार ये पतोहू का हो, हाँ? वो हमरे दौलत पे मरत रहलिन है, लेके गइलू। चल, तोरे नाव कुल खेत कियारी लिखाई। अरे, अरे बापा रे। अरे बाबू। अरे, हरिया पकड़ रे। अरे बाप रे। लगल कस के। अरे, बहुत मरले ना बा। काली ना कि बता बाप समान रहे ना, मार देत हैं। चल, अच्छा, अब। चला।